ए भतार गाड़उआ, ए पुरखा गाड़उआ, तू पर्दा लगाई लिही आप। इधर का आदमी अपने कहती है। तोहका हम मार। का रे दुल्हनिया, हे, भैंस सोलरी यहाँ तई, खइया उइया बनाए है कि नहीं बनाए? हाँ, हम कर करी तई ओलर के सोइबे। भैंस गाय न बनाऊ, न टंगरी धइ घेरउबे करब। गचर गचर खाइन बरे रहत हूँ, डौडा टाट ले चली आऊ। तो खइया न बनोगे? न बनाऊ। काहे न बनाओगे? हम अपन अलग बनाए खाब। कैसे अलग बनाओगे? काहे? हम कर करी ये तई भैंस से सोलरी रहू। बुढ़िया बुढ़ा चली आऊ, टाठी ले पहले हम तोका बनाए के खियाई? हाँ, बनाए खियावा हमें। ना खियाऊब। काहे ना खियाऊबू? हम बनाए खाई ले, तोका ना खियाऊब। काहे ना खियाऊबू? काहे ना, काहे खियाई? आज तोका खाना तुहिन के बनाए पड़े, नहीं हम अपन अलग बनाए खाई ले। हम बनाए भगाई दे तोका। चली आऊ, टाठी लगे, दई दे, दई दे करे लगू। अब हम तोका भगाई दे। कैसे भगाऊबू? ऐसे भगाई दे। जब तक खइया न बनाओगे तो का हम तोका बनाए के खियाऊ? हम अपन अलग बनाओ खाब, तू अपन अलग बनाओ खा। तोका घर दुआर ना देबै। हम अपन घर बंटवाए ले। हाँ, तो यही दुआरे बनाए खाए। टेबल टेबल बोलन तेज ही है। घर में ना देबै। बोलन तेज ही है। हम घर और ना देबै। का घर और ना देबै? ई मलही बनाए के खाए। हाँ, खाबै तो। हाँ, हम बनाए खाए लेबै। नदी गाड़ू चला गए परदेस, तो ओकर लड़ाई बारी। हाँ, लड़ब तो हबै। ते खर्चा न बनाओगे, काहे जाई हम? काहे जाई? जा। काहे जाई? जा। अब भाई, जा भाई, हम जा, भाग। भाग यहाँ से। जा खटिया उटिया लेके, जा। खइया बनाओ खा। अब भाई, अभी पर्दे हमें में नवा ठीक नहीं। भतार गाड़ो पर्दा लगावत यहाँ से। हाँ? काहे ना लगाई? हम ऐसे ही खियाउब जा। काहे, कैसे अबू? भतार गाड़ो तोहका हम पर्दा ना लगावल देब। काहे ना लगाई देबू? तोहार गोड़ हाथ तोड़ दऊ इधर अबू तो। तो बनवाए है का? काहे नहीं बनवाए है? आई का है? तू बनवाए है, तोहार बेटवा बनवाए है। तो यह की तैयार है जी, बिल्कुल। काहे नहीं आऊ? हाँ, बिल्कुल नहीं आए। कदाप ना आए। तुहू ने आओ, हमरे कहते ने गोड़ हाथ तोड़ के एक कई दे। झगड़ा करही, खाबो करही, झगड़ा करही। हमरे मनसेधू गाड़ी है, हम लई जात है। हमरे बेटवा का गाड़ी है, हम गाड़ी ना लई जाए। कैसे रखबू? कैसे लई जाबू तू? हटा। हमरे बेटवा का गाड़ी आटे। हमरे मनसेधू गाड़ी है। लई जा, लई जा, जा लई जा। हम एका मोड़ के संकिया के रख दी। ए भतार गाड़उआ, ए पुरखा गाड़उआ, तू पर्दा लगाई लिही आप। इधर का आदमी अपने कहती जा। तोहका हम मारब, पहले अपने कहती जा। मारब, झगड़ा करबू हमसे तो तू हमसे जीत जाबू का तू? हमसे ना जीत पाबू तोहका हम उठाए के पटक देब। ला, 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 देखा कितना लड़त, लड़ा, ला। छोड़ बुढ़ी, छोड़। आज इनका डंडा ही बुढ़ा के। आ, आ, तोर ये देखो, खून देबे। मारा, मारा। इधर आओ, जरा पूछ देते हैं। मारा। हमहू पूछ खड़ी है, ये डंडा ही डंडा दे। हमहू मारा। का माई जो लड़ाइया करती है? अरे भैया, यही लड़ाई करती है। देखत नहीं है, बाँस लिही है। बाँस लेके खड़ी बाटे, आ गया पंचायत करे। चुप्पे चाप ये लौट जे नहीं, लाठी लाठी दे, लठियाई डाउ। अरे हमरे घरे खोतू ना, तोका हम मनई बनाई डाई। जौन तोहर पतोहिया है, जब झाड़ू झाड़ू मारे रहे तब नहीं यहाँ के। झाड़ू नहीं मारे रहे, फेंका दे, हमरे लग गा। चुप्पे चाप बुढ़ा चली जा, नहीं तो खून देबे। का करबू माई, पतोह नालायक या दब दब फेंका चला जा, घरे काम वाम करा अपन। अरे, इस पतोहुआ न चाही। तू ए सास न चाही। तू नारद मुनि हा। तू हा खुदाई। पहले जाए बुढ़िया के बेटवा ला फोन लगाई। हेलो। हाँ, हेलो। ई बुढ़िया बहुत जर बुतानी है, अपने बुढ़िया के समझाई ला। अरे, अब हमका 15 दिन नहीं भया है, आज तुम्हार लड़ाई भाग गया। चुप्पे चाप चला ही आया, बताई देत है। जरूरी है ना, भेजे थे कि चला जा, कमाए, खा के चली आवा, चलावा। हमका अद्धा लग दौड़त रहिन बुढ़ऊ, देखा इनका, समझाई नहीं गए रहे का? अच्छा, अच्छा, चल, चल, सुबेरे बैंक पैसा तो काल आओ। ठीक है, चला आवा जल्दी से। आओ माई। सब भले है भैया, तू कैसे अहा? ठीक है, ठीक है। झोरवा में कुछ नहीं आ? नाही, झोलवा में कपड़ा उपड़ा है। का झगड़ा उगड़ा कर लिया? कहाँ झगड़ा की, उहइ झगड़ा करा था। पता नहीं कहाँ तू कर दिया। उहइ झगड़ा करा था। लेके जल्दी जा दिया झोरा। ले जाए। उहइ झगड़ा करा था, मारा था। ले जाए। एमे मिठाइया का होइ गई? पहले से लग बैठ के का बुढ़ा हो? मिठाइया का होइ गई एमे के? काली ही आई हम। का हमें है रतिया? मिठाई। कुछ नहीं है। मिठाई? हाँ, पहले से बुढ़ा को दे दे है। अरे हाँ, 15 दिन में हम यहाँ दही मिठाई या रसगुल्ला तोके मलाई चाप लेके आवत है। वो देखा इनका बुढ़ा दावर है, पहले से दौड़त चली आई। कुछ नहीं लिया है, हम मिठाई का हेर दिया, 15 दिन तो नहीं बना हमका गए। अच्छा, गंधैला गंधैला केकर कपड़ा या लिया है? कपड़ा हमारे दे चुन लगे रे। अच्छा, वो आटे? हाँ। ना मलिच्छ भा है। तो काम ही ऐसे रहा तो का करी? कौन कमवा रहा? अब सबके बताई का, हम कबाड़ बीनत रह जाए के। वो जोन बुला रहा ना डबलुआ, हाँ। वो तो कहा कि आवा जो ना यहाँ, हम बियर पी के रोज मोटा नहीं, हमका बोला लियो तो साला हमका 5 रुपया गौटी पियावत रहा, अब पीछे हमका टहला के कबाड़ बिनावत रहा, काहे महीना बिन ला तब तोहार पगार चालू होई। अब 15 दिन नहीं बीता, फोन कर लियो, बोला लियो। ड्राइवर से कहत रहा कि हम एसी में रहत हई। पगड़ी भौकाल बनावे पड़त, परदेस जे जात हुआ लैट्रिन साफ करत तब वो भौकाल बनावा था। हमको का पता रहा इतना मलिच्छा मलिच्छा कपड़ा लिए उठे। अच्छा, तो का करी, झगड़ा करके बैठी थी, हाँ बोला दिली तुरंते। काहे ना करी, तहार बुढ़िए तो करा थी। अरे बेटवा, का माइते करे झगड़ा? हम नहीं करे, हम शुरुए से नहीं करे नहीं। चिल्ला जी, ये सिर पे चाप चला है, क्या बुढ़िए के रहे दी। काहे? काहे? चला चुप्पे चाप घरे। ई गड़िया कैसे हियाँ चली? हम ओकी खड़ी करे रे। हमारे तो लिया है हुआँ से। काहे बरी? काहे कि पर्दी नवाई गया है ना, उधर अब जाए मना है। के पर्दिया डासे? हमही ना आए। काहे बरी? काहे तहार बुढ़ऊ खूब लड़त रहे, कहत रहे, "भैंसियऊ खाना काहे नहीं बनाऊ?" अरे वो हमार महतारी है। हाँ, तो ऐसे बोले चाही। तो तू तो बोले होबू। काहे उधर अगर गया तहार हाथ गोड़ तोड़ डाऊ। ओकी नहीं जाएगा? नहीं, उधर नहीं जाए के है। उधर गया ना, घेरौते ले आओ हुआँ से। बड़ी आफत यह है। ई बोकरिया जौन है, माई सब ले लिहे बा का? हाँ। चला जाए दे। लेकिन माई का बनावत है, बहुत महकत बा। ए माई! हाँ भैया। का बनावत या? तहार जी बहुत प्यारा था। का खीर? हाँ। हमहू के देबे माई? हाँ, हाँ, बेटवा देबे। दे दे माई, मोरो मुँह में पानी आवत बा। आवत ही बेटवा। तू का खा दिया? आवत ही। तहार जी बहुत लपकारा था। महतारी है बतावत या, दे माई। ले, ले बेटवा खाई ले, खाई ले। हाँ। एक जिंदी है। देखा कितना महकत बा। हाँ माई, कितना अच्छा बनाए हैं। माई होइ गया लड़े बड़े तेज रहा, वो माई होइ गया, कैसे खाई ली, डरवा डाल लिया। पहले मैं खाई ली तो बताई तो का ना देबे। एका पहले रखा। का करी? खेते में साँड़ पड़ा है, जाओ कहाँ काय क्या तब खाए का। अब हम साँड़ हाँके जाई? हाँ, एका ना खाई? नहीं, यहाँ खाए क्या बा? देखो बिलार उलार ना खाए। ठीक है। साँड़ पड़ा है, माई खीरो बनाए रहे, इनका साँड़ हकवासी यहाँ। वाह, बुढ़ी कितना अच्छा बनाए रही। पेट भर गया। वहाँ खेते में कब साँड़े नाहीं भेज दी, जबरदस्ती है। नहीं है क्या कब? कहाँ वहाँ बा? खीर हमार जुड़ाई हो, कहाँ खीरिया? खीर कुकुर खाई गया। कैसे? हम चली गए रहे दाई, मह जाई दाई खिए। कुकुर खाई गई? हाँ, कुकुर खाई गई। त महतारी हमार बनाए खीर खाई जात रहे त कहे कि जा हजार हाँके आवा, चली गई वहाँ घूमन ना घूमे, माँ जान दाई खिया। त हम का करी? खाई गए तो कुकुर। मुँहे के पानी मुँहन में रह गवा। का करी? अब हमार जीभ लुपुर लुपुर करत बे खीर खाए बरे। हरदम तू पेटहा के रहत है, पेटहा। अब नहीं तो। कहूँ पेटे नहीं भरत तहार। लुकुर लुकुर भागत कहूँ तोरे चाल से नहीं खीर हमार ना खराब होतइ। लुकुर लुकुर भागत रहत, कहूँ अपने माई खिया जाबा, कहूँ दाई खिया जाबा। अपने खिया नहीं बना रहत का? जात है तनी से कोहार खिया, मेटी लिया भाई। कोहार खिया? हाँ, फूट गई है मेटी। वो का होई? पोतनहर बनाऊ। पोतनहर बनाऊ? हाँ। जा जल्दी लेके आऊ। जा, जा, हम कहूँ जा नहीं, जा। ये तुम चाहत रहे, तू चली जा, तो अपने माई से बतियाई। ई कहत ही माई? हाँ। खनवा रोज बनावत है, कहत ही? हाँ बेटवा। अब खाना जी बनाए। हाँ, के देई हमका? हम देबई, पर्दवा जोन बा ना, एम चलते होल कई दे पर्दवा में। अच्छा। वो हमार मेहररुआ बनाए रही ना, हाँ। ई कसम तोका रोटी उटी पकड़ा देव करब। चला बेटवा। ई गिरा देव करब, ई ले खाए लेव करे। हाँ, हम खाए लेब। अब खाना ना जी बनाए। ना बनाऊ खाना वाना। हाँ, ठीक है ना? हाँ। हाँ। ई बनाई तो हमका दे दी है। हाँ, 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 दे दे भाई। हम अपन चुपचाप खाए लेबै। पर्दा टांगे। सही है, अभी की रोटी चली जाई माई ना? हाँ, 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 बेटवा। बस, अब खा जी। अब बेटवा चला आई। हाँ। अब माई खाना न बनावे पड़ी हमरे। अरे मोर माई रे, पर्दवा कैसे फाट गया? ए, हाँ। उनके कहा था ई? का? ई कैसे फट गया? पर्दवा? हाँ। अरे का बताइए, खटिया खड़ी करत रहे, पेरुआ धस गया। इतना दिन से हम खटिया खड़ी करत रहे, नाई फटा है। पता नहीं वो पेरुआ लाग उन घुस गवा ऐसे। कैसे घुस गया? पता नहीं। हमसे झूठ बोलत है तू। हम झूठ नहीं बोलते, पेरुआ चौक है घुस गया तो का करिए मम्मी? काहे? देखा नहीं बा, फट गया है। चल जाए दे, रहा दे, उसी अब नवा खरीदे के पड़ी। चला, चल, नहीं। लिया बनवा दे, बैठ, चल जाए दे। बैठ, मार वहाँ मसा। ऐसा है ना, परदेस से आई है, चल गौना में दो चार मिले से मिल ले, जान जान कमाई गई। हाँ, खाना वाना बना के रख दियो, हम वही आवत है, ठीक है? ठीक। आ तो खाई, खाई लियो, हम आपन हिस्सा खाई लेबै। ठीक है। ठीक है, जाई हम। ठीक है। हाँ, तहीं देर ओर होई तो कोनो चिंता ना करियो, हाँ? ठीक है, चिंता ना करब। हाँ। चले देखी बुढ़िया का करती है। घरे में धुआं नहीं सुलगत है, तब न आगी न कुछ बरत है। ई बुढ़िया मोटान चली आवत बे साँड़े अस। बाप रे, हमका तो कुछ गड़बड़ बुझात है। खाना रखा ही है, कुछ तो हमका गड़बड़ बुझात है। देखी तब हम देखे हमसे का करत ही। हमरो भूख लग गई है। मेहररुआ मोर नहीं दिखाती है। सबसे पहले माई के अपने रोटिया दे देते हो। अब हम बाद में खाई लेबै। नहीं, अब आई हो जाई तो जी एक आफत कई देई। दिखाते नहीं ना। माई थिमाई दी। अरे, अरे, ई नदीगाड़ू का करता है तू? हाथ निकाला पहिले। अरे, बिलकवा में जाला लाग रहा, वो साफ कर दे। पहिले हाथ निकाला दे। अरे, मोरी माई रे। हट, हम चलत है नैहरे अपने। ई का करवा करता है तू? माई के रोटी देत रहू, का करते ही? माई रोटी देता है। तब भाई तब, तहार माई साँड़ अस तब है तो मोटानी नहीं है भाई इसी ऐसी। तो का वो महतारी के दे दिए तब? काहे देबा? देखत हई खाए के मोटानी हम इतने टिड्डा ही पतली से। खियाए जाता हला, खियावा रहा। मऊ चलत है अपने नैहरे। नाही, तू नैहरे जी जा। नाही, हम जात है, जा रहा है। अरे सुना तो पहले। नाही। अरे हम तोहरे गोड़े गिरी, नैहरे जी। गोड़े ओड़े ना गिरा। अरे नैहरे जी जा तो कैसे हम रहबे फिर? हम जात है। अरे काहे बरे, काहे गुस्सा न कर दिया? ला फिर अपने माई के संगे जा रहा। नाही, हम आज के बाद अब तुमसे बोलब, माई से ना बोलब। ये झूठा कहा था, पेरुआ से फाट गया है। इतना हमसे झूठ बोलत है। ऐसा तू नैहरे उहरे जी जा, हम आइन फाड़े रहे तब माई रोटी देत रहे तो का भा? का फाड़े है? तो होई जब ना दे भाई। कहना पेरुआ से फट गया है। लेकिन तू नैहरे जी, नैहरे जी जा। हम जात है, ऐसे करबे तो हम चले ही जाबे। तो का करी फिर हम? तो अपने माई से बोलचाल बंद कर दे एकदम से। अरे तो ठीक है, चल बोल चाल बंद कर दे, मान ले तिथि त्योहारे बोल लेते हो। अच्छा, बोलबो न करे, एकदम से बंद कइ दे बोल। कब्बो न बोली? कब्बो न बोला। नहीं तो हम फिर से चली जाबे घर। नहीं, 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 ते जीजा, चल भाई, अब आज के बाद ना बोलब। बोले जी, आज के बाद न उनके दुआरे जाए, न उनके घरे जाए, अकेले बनावे खा जास, तो साँड़े अस बनी नहीं है। चला ठीक है, ना जाबे भाई, बस बात खत्म, बस। भैंसिया देखा। लेकिन नहीं यार, ना जाए, बता देते, हम ना जाब, मैं ना बोलब। ठीक है। हाँ, कुछ ना कहा। ठीक। हाँ, जौन कहे को हमका कहा, ठीक है। कबो चुप्पे चुप्पे रोटी देत रहे, कबो हमका एक अपने हाथे से खियाया है? तो महतारी देत रहे तो का भा? महतारी है, तब है देखा तो साँड़े अस मोटा नहीं, हमको हाँ मोटा नहीं। तो टिढ़ई है, सही है। तू तो अपने हाथ बनाए खाती है ना, मोटा के का करे? का करी हम? उन बनाए के नहीं, बुढ़ो का चाप सकतीन का? अरे चला भाई भगवान, अब ना बोलब माई से, बस बात खत्म। ठीक। हाँ, ठीक बा ना?